भदेलिया, ये भदेलिया, उठ, देख केतना बज गए, स्कूले ना जेबे का रे? उठ। अरे नाई जाब मम्मी, सोवे दियो, अभी कान केतना बजे तो बा, अभी केहू गइलो नाई होई। उठा था कि अब्बे भनभनाई ही पकड़ के तुहें। बे मम्मी, हम नाई जाब आज स्कूले। हाँ, हम तो देख सोए ना, सोचेन कि हम बिहान जइबे, लेकिन फिर सुबह मा उठते मन नाई कहत बा, हम नाई जाब, हाँ, हम नाई जाब। उठ जाओ, नाई अब्बे लतियाइब तुहें, अब्बे डंडवे डंडा, डंडवे डंडा, इतना मारब देह भर कि छाव पड़ जाई तोहरे। चुपचाप उठा और नहाओ धो, चला जाओ यहाँ से, हमरे आँखी के सामने चला जाओ, चलो जाओ यहाँ से। नाई मम्मी, हम नाई जाब। कलिया हम गिर पड़ेन मम्मी, हमरे पैर में चोट लग गई और पिरात बाए। हम नाई जाब, हम नाई जाब मम्मी, हम बिहान चला जाब, तोहार कसम, तोहार कसम मम्मी, हम सही में बिहान चला जाब। तू ऐसा नाई मनबो, अब्बा बुलावत है तोहरे अब्बा के, अब्बा बप्पा के बुलइहैं, अब लतवे लात, लतवे लात मरिहैं, अब दिमाग तोहार सही हो जाई। रुको तू, रुको तू, बुलावत है हम, रुको। पिंकिया, ये पिंकिया, हया तनी, हया तनी, अब्बे बताई थनी का हम, तनी हमरे पास आवते। हाँ मम्मी, बोलो, का भय? काहे चिल्लात हो इतना तेज तेज? हम पढ़त रहन। तनी अपने बप्पा के बुलाओ तो, ये देख, ये मेरे मरखटवा स्कूले नहीं जात बा, पड़ा बा दिन भर, जब देखो तब खाई ठूसी ही पड़ा रहते हैं। बुलाओ तो, बुलाए का समझावे तनी। ठीक है, रुका, बुलावत है। पापा, ए पापा। का भया है? काहे चिल्लात हो तोरे लोग? बताओ, सुबेरे सुबेरे का बवाल किहे हो? बताओ तनी हम्मे। देखो, देखो ये भदेलिया का, दिन भर ही पड़ा रही, खाई पी मौज कर दी, स्कूले नहीं जाते। देखो स्कूले टाइम, देखो टाइम, या देखो कितना होई गए। उठा तनी का, लतियाओ तो तनी, धइके डंडवे डंडा मारो तनी का, सुधारो तनी का। अरे भदेलिया, उठत के बा मारी तो काय? तुरंत उठ, तैयार हो और फटाफट स्कूले जा। न बा बस आई ही, बस हम उठाए के फेंकब तुहें। अब्बे ऐसे लइके जाब, खींचत खींचत लइके जाब, मोहल्ला भर देखिहैं। पप्पा, पप्पा, हमरे चोट लग गए बा पप्पा, बहुत पिरात बा पप्पा, हम बिहान चला जाब पप्पा, तोहार कसम, सही में बिहान चला जाब, बस आज छोड़ दियो पप्पा, आज छोड़ दियो हमें। नहीं, बस ये करी नौटंकी हुए, ना जाए के बहाना हुए, बस मारो अब्बा काटा लागो, अब्बा दौड़ता दौड़ता जइहैं यानी स्कूलिया। चलो इन्हें लेके, उठाओ तनी नलप लेके चलो, इन्हें पानी डाल दिए एक मग्गा, अब्बा देखो कैसे भागे। उठ, उठ, चल, उठ, उठ ना अब्बा, मरही लागब अब्बा, उठ, उठ, तुरंत उठ, चल, चल स्कूले, चल, चल। आहे पप्पा, ना मारो पप्पा, हम बिहान चला जाब, सही में कहा थी पप्पा, हम बिहान चला जाब, ना मारो हमें। चुपचाप उठ के चला जाओ, नहीं आज खाना पीना कुल बंद करब तोहार। और अगर तू इन्हें खाना दे दिहू तो तोहरे लिए अच्छा नाई होई। आज इनके खाना पानी कुल बंद करो और बाहरे आए भरे ना जाओ। यक्को पैसा अगर निकाल्यो और गयो चटर पटर खाए तो लठिए लाठी वहीं आए का मारब। यही सड़किए फेंक फेंक मारब तुहें अगर तू आज कुछ खायो। आज तू ऐसा रहो दिन भर, ऐसा पड़ा रहो एक किनारे, न नहाओ न धोओ। अगर तू नाई गयो तो सोच लियो तू आज। नाही भदेलिया पप्पा, ये ऐसा नाई मनिहैं। इनके स्कूल में कॉल करो और शिकायत करो तनी, तनी फोन करो इनके स्कूल में और कहो आवे तीन चार लड़के खींच के लेके जाए, तब इनके मन मानी। नाही मम्मी, ऐसा ना करो मम्मी, हम सही में बिहान चला जाब, हम तोहरे दुनो जनी कसम खाते सही मम्मी, बिहान चला जाब, हाँ बिहान सही में चला जाब मम्मी, सही में। आज कौनो नौटंकी नाई चली, चुप मार के उठाओ और निकल लो यहाँ से, बैग उठाओ अपन, चलो भाग जाओ यहाँ से, यहाँ से भाग जाओ। नहीं कौनो चीज अगर मांगे हो हमसे तू आज के बाद, यक्को चीज अगर तुहें मिल गए तो कहो तू, आज अगर तू स्कूल ना आई हो, तुरंत उठाओ, जाओ यहाँ से। रुक जाओ मम्मी, अब्बे हम कॉल करती इनके, वो क्लास टीचरवा है ना, उनके पास कॉल करती, अब्बे इन्हें बताइहैं। रुको तो तनी, रुको, अब्बे इन्हें बताई थे ना महू। तू का बिचवा में पड़त है आई के? हम यहाँ रोवती, उ तोहरे नाई समझ में आवत बा, हम तोहर भाई होई, तब्बो हमरे साथे करत हो तू। ना करो कॉल दीदी, ना करो, उन्हें ना करो कॉल, हमें बहुत मरिहैं वन दादा, ना करो। ठीक बा, हम जात हई स्कूले, बस तोहरे लोग खुश रहो। हम जात हई, चाहे पेट पिराए चाहे पैर पिराए, हम जात हई। बस बहुत तोहरे लोग हमें डांटा देउ, केहू कुछ नहीं समझत हमें। हम जात हई यहाँ से, हम घरऊ छोड़ के चला जाब बिहान। देखो तोहरे लोग, हम जात हई। आ जाओ, निकलो, निकलो, फटाफट निकलो, चलो यहाँ से। हाँ, ई भय ना अच्छा लड़कन वाला बात। जाओ, तब तोहरे खत्ती बिहान तू साझे क अइबो ना, तब तोहरे खत्ती हम किंडर जॉय खरीद देब, ठीक बा? बिहान साझे क तुहें टू किंडर जॉय दियब, तू खाई लिहो, खुश रहो। ठीक है? ठीक बा पप्पा, हम जात ही पप्पा। ठीक बा, हम किंडर जॉय दिलाई दे, ठीक बा, हम खइबे, बड़ा मजा आवत है। हम जात ही, ठीक बा, ठीक बा, हम रोज जाबे, रोज एक ठो किंडर जॉय देबे तो हम रोज जाब। चलो ठीक बा, हम तो जात है स्कूले, लेकिन जितना जनी वीडियो देखत है ना, सब जनी चैनल को सब्सक्राइब और लाइक जरूर कइ दियो, भुलायो ना, ठीक बा? तोहर लोग करबो तो हम रोज स्कूले जाब। हाँ, चलो अभी हम जात है, टाटा बाय।